नॉलेज, तोहरा जब नइखे नॉलेज, ऐसन फैशन में, हो ऐसन फैशन में जब पढ़ाई तो अइबू, काहे न बवाल होई हो। जब गोर गोर टंगरी देखइबू, काहे न बवाल होई हो। अब भैया बाबू लोग, आज तो हम बहुत खुश आई दादा। अब कुल हमार पतुआ भजिया, गुलगुला, पकौड़ी, पूड़ी, आ दुनिया के चीज बनइहैं, हम खा लिया बैठ के गुटुर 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 खा, बड़ा मजा आई भैया बाबू लोग। हम अपने सहेलिन से बतुआ फोन कइ के, नाइत मिल मिल के, आज तो जान ला हमार चैन बचैन। और सासू अम्मा, हम तो तुहाँ वहाँ घरा ही हेरत है, तू आग पुरनका घरा बैठी है सासू अम्मा। हे, सुना हो सासू अम्मा। का है बोल, का हमें मुहाई गई सुबह सुबह सासू अम्मा, सासू अम्मा रटे है, बताओ कौन काम पड़ गया दादा? आ सासू अम्मा हो जा तू सुटकाहा घर से थोड़ी दूधवा ले आओ तू दूधवा, और लइया चढ़ावे बाटे चनवा शंकर जी के, तो जा ले आ सासू अम्मा, चढ़ा वढ़ाई दे नहाए धोए के, बूढ़ पुरनिया हऊ, घर के बुजुर्ग हऊ, आए तो बूढ़ा चढ़ाए वढ़ाए दे, तब बैठा, तो और तुम्हें का करे के बाटे, ना बनावे के बाटे, ना कोनो उजवास करे के बाटे, एक्के काम करे के है, बूढ़ा जा चढ़ा बजाए आओ। सुन ले पतोहिया, हम नाई जाब चढ़ा बजावे, ठीक है? अबिन हमरे ठंडी लागत है दादा, हम नहा वहाब नाई, ठीक है? अब तो नहाए धोए है, घर के बड़ी बड़कवा पतुआ है, जा चढ़ाए हमार बच्चा दुल्हनिया, जा, जा, हमरे ओर से फ्री बाटे। आ शंकर भगवान जानत हन कि बुढ़िया बूढ़ पुरनिया होइ के बाटे, तो आ थोड़ा जलापा टाइप होइ के बाटे, तो ओकरे ठंडी वंडी लागत होई। अब इतना हमार दिमाग उमाग उतना नाई काम करत, हमार दुल्हन हो, जा तू चढ़ाया बच्चा, जा। अरे अम्मा, तब कुल हम ही जाई करी, दूधो ले आई, दूधो नहीं ला सकतू अम्मा हो? कहन जब तक तू दूधवा ले तू तब तक हम धनवा नवा लइया या भूज ली, तैयार कर ली। तो कहो सासू अम्मा, का विचार है दादा? अरे नाई हमार बच्चे, काहे काहे हमार गोड़वा बहुत घहरात बाटे, अब वह टोला जाए के परी, हमार हिम्मत नाई बैठत है हमार रानिया। जा ले आओ, जा ले हमार पतोहा, जा ले आओ बच्चा। ठीक है सासू अम्मा, जितना प्यार से कहत हो तो कुल हम ही कइ लेब, बस तू सही सलामत रहो दादा, और हमें का चाही? हमार बूढ़ा हमार ख्याल रखे और हमें कुछ नहीं चाही बूढ़ा हो। देखत है भैया बाबू लोग, आज नाग पंचमी के दिन केतना हम अपने पतोह का प्यार से बतुआन, फुसलाए के बतुआन, हाँ। नाहीं तो अब थोड़ा गुर्रा के बतुआवत ना तो हमार पतोहिया धई लिया तो दादा कम नाहीं है हमसे, हाँ। आ तो यहाँ तो प्यार से बताएन, बतुआन है कि हमें कामो बहुत ना करे के पड़े। देखा तू कहते ठीक है बूढ़ा, तू सही सलामत रहे। अरे आजकल हमार दिमाग पतोहन के ओर कुछ ज्यादा बढ़त है दादा। राम जाने भैया बाबू लोग, कहत है ना, हम इतना खुश है ना कि हमरे खुश के फूल नाहीं समात है दादा। बड़ा आज नाग पंचमी हुआ ना, हमें बड़ा नीक लागत है। खाना पीना बनाए के बगिया में चली जाब, आ झलुआ के झूलब, झलुआ झूलब दादा, आ कबड्डी खेलब, बड़ा नीक लागला हमें। राम जाने ई त्योहार वहार मनावे के रहला ना, हम बड़ा धूमधाम से मनाई, तो हमें बड़ा नीक लागत है। आ नीक नीक पकवान बनावे में, आ खाए में तो ज्यादा मजा लागत है। अरे जब बनाए तबे तो खा पाए। 2-3 दिन के संती बनाए धई ली थे, वास्ते बूढ़ा रोज रोज बनवइहैं नहीं। ये एक ही मौका रहल ही नाते सामानवा ढेर के मंगाई के बनाए धई ली थे, तब ना खाई 2-3 दिन, बड़ा मजा आवाला खाए में। अब भैया बाबू लोग, अब जाथी दूध लइके शंकर जी के चढ़ाए देब, दूध लाई से ना, ओकरा बाद बैठब चूल्हा बारे, दैया धका धक बनाए, पहले चाय पकौड़ी बनाए के अब खाए पी लेब, खियाई देब घर भर के, तब भी चिंता बनाई, फिर खावा करब, पहले कुछ पेटवा में तिहा रही तबे तो कुछ कर पाइब। भैया बाबू लोग, हमरे तरफ से आपके, आपके पूरे परिवार का हैप्पी नाग पंचमी। टनकाहे के मम्मी, ए टनकाहे के मम्मी, अरे टनकाहे के अम्मा, थोड़ी दूध दे दे तू, चढ़ावे के बाटे शंकर जी के। आ जल्दी आवा हो, देर ना करा दादा। अरे आ ना जा तू अंदर, बहरवा का करत है? अरे आ जा तनी। अरे नाही टनकाहे के अम्मा, जनबे करे तू, हम आ जाब तो 1 घंटा लाग जाई, जल्दी निकल नाही पाइब, तो हम यही ठीक है, आग दे दिया तू थोड़ी दूधवा, जाई चढ़ा बजाई आई जल्दी। हे ले झिनकू के अम्मा, ले दूधवा। अरे टनकाहे के अम्मा, तू चढ़ाए बजाए भयू कि नाई अबहिन? आ नाई झिनकू के अम्मा, अबहिन कुछ नाई करेन, चढ़ाएन बजाएन, बस इहे देखत हऊ, पहिनेन ओढ़न, कहन कि अब जात ही चढ़ावे, और सब दूध लेवे आवत रहे, कहन अब दई वई दी, नाई ते हम चली जाब तो दूधवा किए दी। आ जनबे करत ही एक बार बा, हाँ, चंडुलहवा, उ केथू करम लायक नाई बाटे। तो चला चढ़ावे, हमहू चलत है चढ़ावे, ठीक है? ठीक है, टनकाहे के अम्मा, जाई हम घरा लइया, ये चना वनवा ले ली, तब चला आओ मिलाओ ही। हर हर महादेव, हर हर बम्बे, जय भोलेनाथ की। हे शंकर भगवान, ले हमार दूध लाई कुल आपन स्वीकार करा शंकर भगवान, स्वीकार करा दादा। हमरे घर के दुख जतना कष्ट बाटे पूरा दूर करा शंकर भगवान, दूर करा। हमार लड़के बच्चे, हमार मरद सबके सही सलामत रखे रहा शंकर भगवान, पूरे परिवार के। और कुछ नहीं चाहे शंकर भगवान, ऐसे आपन कृपा हमरे सबके ऊपर बनाए रहिया शंकर भगवान। हमरे सबके सात जनम में भी उहे हमार पति बनाए ना शंकर भगवान। शंकर भगवान, ई काम अभिन हमार बूढ़ा करे के रहा, लेकिन हमार बूढ़ा के तबीयत हालात अब जानबे करत हो कि बुढ़ौती आइ गे बाटे, तब ज्यादा कुछ नाई कह पइहें शंकर भगवान। त हमार बूढ़ा खुशी खुशी से हमें भेजिहें, त स्वीकार करा, स्वीकार करा शंकर भगवान, स्वीकार करा, हमार पूजा सफल करा शंकर भगवान। प्रगट हुआ, प्रगट हुआ दूध और लाई का स्वीकार करा। शंकर जी भोले भाले जग के रखने वाले हैं, हाथ त्रिशूल गले नाग को डाले हैं। शंकर जी भोले भाले जग के रखने वाले हैं, हाथ त्रिशूल गले नाग को डाले हैं। अरे बड़की जिज्जी, तोहार सपना पूरा होइ गया। आइ गए शंकर भगवान, तोहार सुन लिहिन जिज्जी हो, सुन लिहिन तोहार। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, जय शंकर भगवान की। शंकर भगवान हमार मन्नत पूरा कर दिया, हमार पूजा सफल कर शंकर भगवान। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जय हो भोलेनाथ महाराज की, हमार पूजा सफल कर दिया। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शंकर भगवान, ऐसे हमरे पूरे परिवार के बनाए रखो एकता, दुश्मनन के नाश करो, हमरे सबके देखो शंकर भगवान, देखो।